दिल्ली वाली लाल किला हो का, तोहर आँख नीला नीला, तू शीला हो का। पढ़े लग दौड़ा। कहत शादी के बाद मेहरिया मनसवा का रंग रूप एकु हुई जाए तो वह देखी त हम मिला के। होई तो गइन करिया तुम्हरी तना। शादी के पहिले कितनी गोरी चिट्टी रहेन। एक बात है, अपनी बहिनिन में यहाँ सबसे सुंदर तुम हो और साढ़ुन में यहाँ सबसे नीक हम हैं। बड़े नीक हो, जैसे थोपी थापी भटिया। जब हमार तुम्हार शादी की बात कही चलत रही, तो तुम हमका जानू कहती रहे, भूल गए हो? हमरी अकिल में पत्थर पड़ा रहे और आँखी में माड़ा छावा रहे, तबहीं तो भोगी रहेन। अच्छा, ये बताओ, तुम मजाक कर रही हो, सही कह रहे हो? देखो, मजाक मजाक में हम सही कही रहेन। सही सही हमहू कही, तुम्हार मुँह प्यासी बनरिया की तरह बना है। तुम्हरे मुँह वाली हिंदुस्तान के हर लड़की कुंवार बैठी है। पता नहीं तुम कौने भगवान की पूजा करती रही हो, तुम्हारा बियाह होइगा। अब काहे खराब लग रहा? अब काहे उठ के चली गई? बोलो, बोलो, आ रहे हैं। आओ, कहाँ चली गई? मोबाइल ले गए रहन। 112 में फोन मिला दी, बहुत दिन से तुम्हरे बटी नहीं है ना, तो तुमका आराम मिल जाए। अरे यार, मजाक करी रहन। उनका फोन न करो, नहीं गाड़ी में आवत बैठा ले जात, फिर वहाँ थाने में हम तो चैला चलवावत यार। ए! कान पकड़ो, उठो बैठो। हाँ, भाई लपर लपर जबान चली।